अरे बप्पा, हउ कि निपट गयो? भगवान कसम बताइत है झिनकू, अगर तू आपन खुद का औलाद ना होतेउ ना, तो यह मार मारता मैं तुमको, चाहे 6 महीना जमानत ना होती हमारी। अरे बप्पा, कोई अपने बेटे को ऐसा कहता है? अरे तो बेटा, कोई अपने बाप को ऐसा कहता है? का भय, काव गलत कहेन? हो ले, कुछ गलत ही नाई कहे, मने ई कवन बात हुए रे, हउ कि निपट गयो? तो हमार कवन गलती है, तू वैसे सोते हो। अच्छा, तो अब हम तोहार बाप नाई, तू हमार बाप हुओ, तू हम्मे इहो सिखइबो सुअवा कैसे जात है, आय? अच्छा, अब धूरी के रसरी ना बरो, सुनो। सुनाओ। ई बताओ, तू कवन गाड़ी लेबो? हीरो होंडा लेबो कि बलेरो लेबो कि स्कॉर्पियो लेबो कि फॉर्च्यूनर लेबो कि जगौर लेबो कि मर्सिडीज लेबो कि फुटफुटहिया लेबो? तोर दिमाग उमाग चढ़ गए है का? बे बड़के बप्पा, अब ऊ दिन दूर नाई है जब रसियन अपने हियाँ चौका बर्तन करिहें। चरपहिया, चरपहिया के तो लाइन लगाए देबा, लाइन। रोज बदल बदल बजारे जाओ। कहो, घरे साइकिल सुद्धे आवे के रास्ता नाई है, चरपहिया के लाइन लगाए देबो तू। अरे बप्पा, तू ओकर टेंशन ना लियो, ओकर जुगाड़ है हमरे पास। पीडब्ल्यूडी रोड से ना अपने मोहारे तक आरसीसी बनवावा जाई, उहो अपने पैसा के। रास्ता मा जेकर जेकर खेत परत है ना, 4 लाख रुपया बिगहा बिकात है आजकल, 16 लाख रुपया बिगहा दई के लेबे, जाए वैसा बनते खेत खरीद लिए। अब तनिको कसर नाई रहि गए है, एकदम से पागल होइ गयो है तू। बप्पा, तू टेंशन ना लियो, पैसा के बारिश हुई बारिश। ऐसा है, पहिले तू हमा भीग लियो। पता नाई यह जो नाना दानक ठिकाना है कि नाई है। अब्बे 10 रुपया मंगबो, कहबो जाइत है चौराहे पर, और बात बड़ी बड़ी। सुनो बप्पा, बाप की कमाई पर क्या घमंड करना, मजा तो तब आता है जब कमाई अपनी हो और बाप घमंड करे। हम्मे तो लागत है न झिनकू, तू आधा अधूरा नाई, पूर्णतः पागल होइ गए हो। कौन कहता है कि आसमान में सुराख हो नहीं सकता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो। अब देखो, मूड हमार खराबे होत है। सीधा सीधा मुद्दा पे आओ, हम्मे बताओ, पगलाई गए हो? गोरखपुर ले चली तब तू ठिकाबो कि यही जूता लात खाए के ठिकाई जाबो? अरे बप्पा सुनो, अरे हम्मे एक जने सर जी मिला है ना, इतना गजब है, माँ कसम बताइत है ना, तुहू से ज्यादा मानत है। वनके इतना रुपया है, गाड़ी घोड़ा, घर दुआर, नौकर चाकर की पूछो ना। अरे तो वनके है तो वन्हे खरती है या भैया, तुहे थोरी ना दइ दी है, 2000 उधार मांग के देखो। अरे तू यकीन नाई मनते हो ना बप्पा, 10, 20, 50 हजार मांग ली ना तो नाही नाई करिहैं, इतना नीक मनई है, बहुत मानत है हम्मे। अच्छा, वहू से अच्छी बात तो ई है ना कि हमहू का कहत रहे कि तोहरहू पास ऐसे गाड़ी घोड़ा, घर दुआर, नौकर चाकर होइहैं, बस खाली छोटा सा काम करे के परत है। अच्छा, कस काम? कहत रहे मात्र 12,000 का आईडी लगावे के परत है। अच्छा, तो ये नेटवर्किंग का भूत सवार है, अब हमें समझ में आया। कहित है ना बप्पा, बहुत ही बढ़िया प्लान है, बस खाली 12,000 जमा करे के है। अच्छा, ओकरे बाद? ओकरे बाद अपने नीचे दुई मनई के खाली जोड़ दिए के है। अच्छा, फिर? फिर का? फिर पैसा पानी घटाई। अच्छा? हाँ, तब और का? ठीक है, तो सुनो हमरो बात। अगर तुहें इतना मानत जानत हैं, तो तू कहि दियो कि जवन आईडी 12,000 के लगावे के है, ऊ पैसा अपने जेब से लगाए दिए। और जब अथाह पैसा आवे लागी तोहरे पास, तो वही महकी दइ दियो, कहि दियो 12 के 24,000 लइ लियो। बस इतना सी बात। अरे 40-50 हजार वही दइ दिहैं यार, बहुत नीक मनई है, दिल के बहुत साफ मनई है, बहुत भोला मनई है। और वनके रुपया के तो कमी नाई है, कोटिया वटिया जौन नाई पहिरत है, 2-2 लाख रुपया के खाली कोट पैंट पहिरत है, जुतवा 10-10 हजार के वनके है यार। और गाड़ी के तो कौनो कमी नाई है वनके। अच्छा? अच्छा, अच्छा ना करो, थोड़े देर में वह आवत है, फोने पर बात भवा है। जाओ फटाक से हाथ गोड़ मुँह धोए लियो, तिनी भर मनई लागे लागो। काहे, अबहीं शैतान नजर आइत है का? अरे नाही यार, हमार कहे के मतलब उ नाई है। घामे में सुअवा रहे हो, मुँह उह एकदम खौरान है। जाओ हाथ गोड़ मुँह रगड़ रगड़ धोए लियो और एक पसर करुआ तेल घसर लियो, तनी भर चमके लागो। अउते होइहैं, थोड़ा जल्दी करो। ठीक है भैया। का बताई, साला किस्मत खराब है, नाई तो यह मनइया 5 साल पहिले मिला होत ना, अरे तो अब तक हमरे पता नाई काव काव होत। हाँ, हाँ, अउते हो तो वह कुर्सिया उठाए लाओ यार, अब्बे वो अइहैं, यह कुल कुर्सी पे वो बैठते ही नाई है, सीधे 10-20 हजार वाले बैठत हैं, लेकिन अच्छा अब अपने हियाँ कहाँ 10-20 हजार वाला कुर्सी मिली, वह लइ आओ प्लास्टिकिये वाली। ठीक है भइया। अरे भइया, कहाँ रहि गए साहेब तोहरे? अरे आवत होइहैं बप्पा, जनतेउ नाई, एतना काम रहत है वन्हे, एतना बड़ मनई है, एतना लोग उनके नीचे काम करत है कि तुहसे का बताई। कहूँ फंस गए होइहैं, केहू से बातचीत करे लाग होइहैं। आवे दे भइया, आज तक हम एतना बड़ मनई देखबे नाई किहन। Good morning. Good morning sir जी, गुड मॉर्निंग। आवा जाए, आवा जाए, आपे के इंतजार करा जात रहा हमरे लोग। थोड़ा सा मैं लेट हो गया, इसके लिए मैं क्षमा चाहूंगा। साहेब, पैदल आवा गए आप? हाँ, ये अच्छा सवाल है। एक्चुअली ड्राइवर का तबीयत खराब है, तो उसने कहा, "सर, मैं आपको यहाँ छोड़ देता हूँ, मैं जाके अपनी दवाई ले आता हूँ।" हमने कहा, "कोई बात नहीं है, आप जा सकते हैं।" दरअसल क्या है ना, हमने हर परिस्थिति देखी है। मैं बहुत ही गरीब व्यक्ति था, जमीन से जुड़ा हुआ इंसान हूँ मैं। मुझ में कोई अहंकार नहीं है, मैं बहुत सादगी से जीता हूँ। साहेब, बात तो होबे करी, पहिले आप बैठा जाए। साहेब, हमरे बप्पा का यकीन नाई है, अपने बारे में कुछ बतावा जाए। हाँ, तो mister, my life is very dangerous and very struggle life. Mister नाई, हमार नाव है बनवारी, और थोड़ा हिंदी में बात करा जाई तो हमरे कुछ ज्यादा समझ में आई। हाँ, हाँ, तो बनवारी जी, दरअसल ऐसा है, मैं पहले बहुत ही गरीब था, मैं दिहाड़ी मजदूरी करता था, ये समझ लीजिए आप। फिर एक दिन ऐसा हुआ, एक सर आ गए और मुझे एक प्लान बताने लगे। भगवान कसम बताता हूँ ना, वो प्लान जब मैंने सुना और अपनी आंखों से देखा, तो मुझे भी लगा कि अब तो मैं बड़ मनई बन गया। और उस समय तो लगा ही था, आज मैं सच में बड़ मनई बन गया। हे बप्पा, सत्यार मुँह बनाए बैठा हो, जाते हो चहवे बनाए लौते हो यार। रहने दीजिए, रहने दीजिए, कष्ट मत उठाइए हमारे लिए। वो दरअसल ऐसा है ना, जब किसी के पास पैसा बहुत अधिक हो जाता है, तो उसे शुगर, डायबिटीज, ये सब आम बात हो जाता है। मैं दूध वाला चाय पीता नहीं हूँ, चीनी वाला मैं चाय पीता नहीं हूँ। चाय पत्ती मेरा पेरिस से आता है और चीनी मेरा शुगर फ्री, वो फ्रांस से आता है। तो मैं चाय घर पर ही पीता हूँ, बाहर का चाय मुझे हजम नहीं होता है। एक बात बताओ, क्या तुम भी बहुत पैसा कमाना चाहते हो? हाँ, हाँ, बिल्कुल। मने पैसा के नाई कमावा चाहत है, ए साहेब? हाँ, तो अब वो दिन दूर नहीं है जब आपके यहाँ भी चरपहिया का लाइन लगा रहेगा। पैसों की बारिश होगी, बारिश। काव करेक परी साहेब एका खरती? अरे, करना कुछ नहीं है, हम ही को देख लो, क्या करता हूँ? कुछ नहीं करता हूँ। काम तो कुछ करना नहीं है, बस खाली बैठ कर खाना है। बस एक फार्म भरना है, 12,000 रुपये देना है, उसके बाद लाइफ सेट। साहेब, लेकिन 12 हजरवा है नाई, अपने लग से लगाई दीन जाए। देखिए, ऐसा है, कंपनी की कुछ पॉलिसीज होती हैं, उसके खिलाफ मैं नहीं जा सकता हूँ। पहला पेमेंट आपको ही करना पड़ेगा। कौनो दिक्कत नाई है साहेब, हम कई देबै। अच्छा, बस खाली फार्म भर दो, 12,000 जमा कर दो, उसके बाद पैसा कैसे आने लगेगा? देखिए बनवारी जी, मैं आपको बताता हूँ, आपने फार्म भर दिया, 12,000 जमा कर दिया, ठीक है? उसके बाद आपको थोड़ा सा मेहनत करना है, अपने नीचे दो लोगों को जोड़ देना है। जब आपके नीचे दो लोग जुड़ जाएंगे, तब आपका 1,000 रुपया कमीशन बन जाएगा। अच्छा, तो ई दलाली वाला काम हुए का? अरे नहीं यार, ये बिजनेस है, बिजनेस। अच्छा, दुई लोग जोड़ दिहन तो 1,000 तो बना, फिर कहाँ से पैसा आई? अरे, यही तो अच्छाई है इसमें, आपने दो लोगों को जोड़ दिया, अब आप अपने घर बैठ जाइए। अब आपका काम खत्म। अब आपने जो दो लोगों को अपने नीचे लगाया हुआ है, अब उनका काम शुरू होता है। अब वो दोनों लोग जोड़ेंगे दो दो लोगों को। अब आपके नीचे टोटल हो गए छह लोग। अब आपको 6,000 रुपये कमीशन मिल जाएगा। फिर उसके बाद वो जो दो लोग चार लोगों को जोड़े हैं, वो चारों लोग दो दो लोगों को जोड़ेंगे, फिर उनके नीचे आठ लोग हो जाएंगे। फिर फिर वो आठ लोग 16 लोगों को जोड़ेंगे, फिर वो 16 लोग अपने नीचे 32 लोगों को जोड़ेंगे, फिर 32 लोग अपने नीचे 64 लोगों को जोड़ेंगे, फिर 64 लोग अपने नीचे 128 लोगों को जोड़ेंगे, फिर 128 लोग अपने नीचे 256 लोगों को जोड़ेंगे, 256 लोग अपने नीचे 512 लोगों को जोड़ेंगे, 512 लोग अपने नीचे 1024 लोगों को जोड़ेंगे, 1024 लोग अपने नीचे 2048 लोगों को जोड़ेंगे, 2048 लोग अपने नीचे, अब आगे गिनती मुझे नहीं आती है। अब आप लोग खुदे जोड़ लीजिएगा कॉपी कलम लेकर। अब सोच लीजिए, अगर एक साल इसी तरह चलता गया तो आपके पास 1-1 हजार रुपये एक लोगों में से मिलेगा, कितना रुपया आ जाएगा आप लोगों के पास, जैसे आज मेरे पास आ रहा है। प्लान तो बहुत बढ़िया है साहब, हमार तो जीव खुश होइ गए सुन के। आओ झिनकू आओ, फुटबॉल खेला जाए। कहो, फुटबॉल कहाँ पाइ गयो तू? केकर चोराए लायो? बड़के बप्पा अपने घर सबका समझे हो, खरीदेन है यार। कहो, तोहरे आना दाना क ठिकाना नाहीं रहा, तू फुटबॉल कैसे खरीद लिहो? बड़के बप्पा सुनो, कब केकर किस्मत बदल जाए, कुछ कहा नाहीं जा सकत है। Yes, yes, you are right. अच्छा, पूरी बात बताओ, तब तो समझिउ पाई हम कुछ। तो सुनो, वनही झल्लर के गन्नवा में एक ठो साइकिल परुआ पायन रहा, वका बेच ढारन है पूरा पूर 1500 मा। अरे साला, ये कहीं मेरे साइकिल की बात तो नहीं कर रहा है? अरे भैया, वो जो छोटा छोटा गन्ना था बिड़र बिड़र, उसी में तो नहीं था? हाँ हाँ यार, जनते हो तब का पूछत हो? अरे यार, लई डारेव। काहे, तोहार करेज काहे दुखात है? अरे यार, वो साइकिल मेरी ही थी। लेकिन साहब, तू तो चरपहिया से आए रहे हो। अरे भैया, ऐसा कुछ भी नहीं है, ये सब दिखावा करना पड़ता है, ये नेटवर्किंग है। अरे साला, हमरे पूरे सपना पर पानी फिर गए। काव काव हम नाई सोचे रहन। ई तो ट्रेलर हुए ये झिनकू, पिक्चर अभी बाकी है। हे भैया, गोड़े गिरित है, हमार साइकिलिया हम्मैं दइ दियो, उ हमार रहबो नाहीं करा, मंगनी मांग के लाए रहन। हे भैया, हाथ जोड़ित है भैया, दइ दियो साइकिलिया हमार। 5000 के चेक फंसा है, एक मनई खाली जोड़े के रहा, और यह एक मनई जोड़ लइ जाइत तो 5000 रुपया मिल जात, तब नया साइकिल खरीदित हम। बहुत बड़ा सपना देखे रहन हम। कुछ बोलो, बोलतेउ काहे नाहीं भैया? अरे हुए तब तो बोले। अरे, ई कहाँ चला गए भैया? हे भैया, तोहरही लोग कुछ करो। हे भैया, अब केहू कुछ नाहीं करी, जितने बड़ा फ्रॉड तू, उतने बड़ा 420 ऊ। जाओ, दोनों जने आपस में निपटो। हे भैया, हे सुन लेओ, हे भैया। का भे भैया, देखेव जल गए दिमाग के बत्ती। अरे काव बताई बप्पा, हम तो बहुत हाई फाई जानत रहन सारे का। खा ले मोरे लल्लू। केकर फोन आइ गए यार। हाँ, हेलो, हेलो, हाँ सर जी बोलित है। नेटवर्किंग वाले? हाँ, हाँ, पहचान तो गए बड़े जल्दी। सीधी इज्जत से फोन रख दियो। जहिया तू आए रहेव, हम्मैं प्लान समझाइ के गयो है, वही दिन हमरे दादा हमरे नाव 2 बीघा जमीन बैनामा किहे रहे, वका गइन वही दिन वापस लइ लिहिन। मोबाइल वाले इतना सुविधा दिहे हैं, एक सुविधा और दिहे होते तो बड़ा बढ़िया रहा। कवन सुविधा भैया? मोबाइले मा खींच के झापड़ मारे का ऑप्शन दिए के रहा, तो हम अब तक तुहें झपड़ियाए ढारित। काहे काट दिहो? भैया, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बताओ, और अगर वीडियो अच्छा लाग होए ना तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूलो। मिला जाए अगले वीडियो में एक बहुत ही बेहतरीन अंदाज के साथ।